बाकी दमादवा कैसन बा? अरे बहिनी, दमाद त हमार लाखों में एक बा जानू, बहुत नीक बा। बिटिया हमार जितनी नीक ना है, उतने नीक हमार दमाद बा जानू। जानू बहिनी, दमाद हमार लाखों में एक बा, बहुत नीक बा। अच्छा, बाप रे बाप। हाँ दुलहिन, जितनी नीक हमार बिटिया ना आई ना, उतना नीक हमार दमादवा बा जानू। जब ये आवत है, 1 किलो मिठाई लेके आए, ला मम्मी खाई ले, ला, ला पानी ले ले, दाना ले ले, बहुत हमरे बिटिया के ना भदुरिया बैठाई के रखत है, जानू। हाँ, आए तब का, जाए बाजारे, एक प्लेट छोला लेके आए, चाउमीन लेके आए, हमार बिटिया खाए के मस्त रहत है। फोन करे रहे, तब पूछे बिट्टी कैसे है तै, कहा अरे माई हम बहुत नीक है, ऐसन दमाद हमें खोज दे हो कि एक्कौ काम नाई करी, सोई रही था हमें खाना ला पानी। हाँ, बुढ़िया चाहे चिल्लाए चाहे मरे, बुढ़िया पूछबे नाई करते। मम्मी हम ही खूब सेवा करत हैं। हमारे बिटिया राज रानी है जानू। हाँ, हमरे बिटिया बहुत इज्जत बा। दमाद इतना नीक पाई बा, परफेक्ट पाई है, का बताई। बाकी खाली तहरे ना इज्जत बा। हमार ना इज्जत बा? हाँ, अपना ही कहा तो हमें खाना नहीं पहुँचे कुछ ना। त उपहार खलवा ऐसे बटवाई के ही जानू, हमें ना पूछा। क्यों रे? अब ये बटे तो की याद बा, का करी? बिटिया हमार सोई रहे जवन हौ, लेकिन दमाद हमार 3 बजे उठ जाए। अरे बाप। उठे के बाद जाए अपन गोबर दुआर करे, खाना पानी, चाय पानी कुल करे। और जवन ना होए ना, वही बुढ़िया से करवावत कुल। अरे बाप रे बाप। बुढ़िया से करवाए। और अगर बूढ़ा कुछ बोलबो करी न करे मेहरारू को ना, ऊ पहिले ही खड़ा हो जात है। अरे बाप रे। कि झोटी धइके तहर लग जाए अगर हमरे मेहरारू कुछ कहू। अरे। हाँ, हमरे बिटिया केतना इज्जत बा। एक ठे अरे झूठ ना उठौते, काम करे बातें छोड़ा। अरे बाप। खाई, बहुत जोर होता दुलहिन उठत ही, नहाई ही, धोई ही, आपन, अगर साबुन के जरूरत रानी बन के रहत ही। हाँ, तेल साबुन दमाद लेके हमार हाजिर रहे। यहाँ तक कि पानी भरे, पाइप लगाए, पानी भरे, टुल्लू चलाए, ले नहा खो, नहाए लेही, हे जान तू, फेशियल करावे, इधर कुल दमाद हमार ले जाके करावत हैं। अरे बाप रे। हमार बिटिया एकदम राजरानी छोटका, बहुत एकदम ऐशो आराम से बा, मस्त बा। तहार दमाद तोहरे बिटिया कितना इज्जत करता, बाकी तहार बेटउआ अब तोहरे पतोहिया कितना इज्जत करता, तब का जरत हौ तू? हम जरत हई? तब का? केस तू हमरे पतोहिए को रिसोई जाऊ? अब का करी, जब जैसे तू अपने बिटिया की इज्जत करता हो, वैसे पतोहियो की इज्जत करे। बाप रे बाप, मिली हौ का पतोहिया, ताऊ ताऊ पूछे, का भा दीदी? हम का का? उठ के चली जा तू हमरे घरे से। तहार घर हुई? और क्या कर कै लाख के लिखवाए हो? अरे बाप रे, अरे बाप रे, इनकर जबान देखा तनी। इज्जत करे जानो से पतोहियो की इज्जत करे जाना करे। पतोहिया चढ़ाई बढ़ाई तोहई भेजेस का, जा हमरे बुरा लगे। हम का करे तोहरे पतोहिया नहीं जाए। तो केथा भी ना आऊ तू लड़ाई हमसे। हम तो आऊ बता दे मिलाई मिलाई चला दीदी हम खाई ना खाई ना। दीदी हमार बैठी है, जितनी अच्छी रहो उतनी खराब हो तू। कहाँ खराब भई? का हेरत हऊ? के तारे रखबू तबे ठीक रहे। नहीं त ना ठीक रहे। नहीं रहे। हे देखा टेटाऊ जी बनिए थे खींच न राखी लगा। हमार तो खींचबू, हम तो हारे खींच ले। अरे राम रे, अरे राम रे, सुटुकिया से बाई ना अब आए नहीं, यहीं पर वो बार मारे लागे। No, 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 no. हाँ, मारे। ते निकल हमरे घरे से। नहीं निकला। अरे कहीं।